आप सब बहने नमस्ते। और ठीक ठाक यहाँ ना? और सब बढ़िया है। चला ठीक, चट्ट महारानी की कथा सुना दी, आप सब सुन लें। एक पंडित रहन, एक पंडिताइन रही भाई, उनके एक लड़का रहे। लड़का भाई छोट रहे, फिर से धीरे धीरे बड़ा होइ गया। बड़ा होइ गया तो लड़का के शादी कइ दिही भाई, पतवा आइ गए। पतवा आइ गए, एक ठे पंडिताइन के गायू रहे, गाय रखे रहे। तो गाय रखे रहे तो गाय कोरावत बियात न रहे, वैसे ओका खवावत पियावत ओका सेवा करत रहे। पतवा आइ गए, ओहू के भाई से धीरे धीरे होइ गया, ओहू के लड़के बच्चा न होए, लड़के न बच्चा न होए। तो पंडित कहत है, "कौनो बात नहीं, जैसे बिटिया यहाँ, जैसे बेटवा वैसे निहो बाटे, पड़ी रहे दे, होए जब होए, जब भगवान सुनिहे तब होए, जब चट्ट महारानी दिहे तबे होए।" तो ऐसे ऐसे भी भाई गाँव में निकरी, एक जने चट्ट महारानी तो दुरिया रहे भाई, उमा गए, तो सब बतलात रहे, तो कहत यहाँ कि आपके बहू के नहीं ना लड़का, आपके गाय है ओहू के नहीं ना, आप तो बहुत दुखी हैं। कहे, "हम कुछ दुखी नहीं ना, चट्ट महारानी के कृपा से हम बहुत सुखी है, कुछ नहीं ना तो बढ़िया है, लड़का बच्चा कोनो ना, हमार पतोह हमार सेवा करती बा, हम बहुत सुखी है, गाय के सेवा करते है।" कहे, "नाही, बहुत दुखी आई, कोनो सुख न बा, एक ठे औलाद चाही होई क्या, इतना दिन आवत जात होई, एक ठे लड़के ओकरे नहीं भैन, ओकर लड़के होब जरूरी है। और गाय इतना दिन से पालत या सेवत या, एक ठे का बच्चो न दे, दूधो न खा।" अब भाई राजा रानी के बहुत उनके ज्यादा दुख होइ गए, पंडिताइन के बहुत चिंता होइ गई। घरे आई, पंडित से कहे लागे तो कहे, "ऐसे ऐसे सब हमका कहत यहाँ।" कहे, "नहीं रे, कहे रे, छोड़ा के बात ध्यान न करा।" कहे, "नहीं, ठीक कहत ही, इतना दिन आवत होइ गए, लड़के बच्चा नहीं भैन, और न गाय के कुछ होते का हम का करे, हम राखब न बेन का हम।" तो भाई का कि पतोहियो के भगावे लागे, कहे, "कहाँ जाई, हमरे इतना बड़े बड़े घरे शादी भय है, हुआँ बड़ी बेइज्जती होए जाब, तो ये होए कि इतने बड़े घरे में गए हैं, शादी में हम जाब बेइज्जती में कतो जाब वो बना।" कहे, "नहीं तो ओकर हट जाए के पड़े।" भाई उनका भगाए दिही, और गाय जौनिया खूँटा छोड़ के गाय भगाए दिही, भगाए के अब रोवे लागी, वो कहाँ के जाए, तो गाय पकड़ी चली गई, एक ठे जंगल में बैठ गई। जंगल में बैठ गई, रोवत यहाँ, चिंता करत यहाँ, आ गइयो का करत यहाँ, अपने खेती बाड़ी में हरियरी देखत यहाँ, घास पात चर के आके बैठ जाती यहाँ। अब उनका देख के बहुत दुखी होत यहाँ, देखत यहाँ, रोवत यहाँ, दुखी यहाँ, उनहु भाई रोवे, गइयो के तो रोवे, देखा उनका देखे रोवे, आँसू उनहु के टपके। अब वो का करे, पतोहियो रोज चली आवे, ससुइयो के चौका बर्तन सारा कार्य करके फिर चली जाए। आ कुछ खाए पिए नहीं से परी रहा, ऐसे कई दिन बीत गया। तो गइयो दुखी भय रोवत रहे, गइयो रोवे, ऐसे चरत चरत एक जगह गई, आम के पेड़ रहे, वही आम के पेड़ के तरे ऐसे दोना मारे के कुरियावा रहे। वो कुरियावा रहे तो गाय से गाय रहबे भई, ओका चाटत चाटत देखी एक दोना में खोवा के मिठाई रहे। अब वो खोवा के मिठाई गइयो का करी, भर के मुँह में लेके चली आई, उनके लगे धई दिही, कहे, "का वा?" कहे, "का खा", ऐसे ऐसे मुँह से कह दिही गइयो। तो वो गाय ओका खाए लिही खोवा, खोवा खाए लिही, आ जौन दोना रहा ओका गइयो के दे दिही, गइयो खाए लिही। अब गइयो गर्भवती होइ गई, उनकर पंडित के पतोहियो गर्भवती होइ गई, दो जनी होइ गई गर्भ से। तो आई दौड़ी दौड़ी भाग के आई, तो कहत ही, "अम्मा, अम्मा।" कहे, "का है?" कहे, "हमरो गर्भ से होइ गए, गइयो होइ गए।" कहे, "कैसे, कौन बात होइ गई?" कहे, "का बताई, ऐसन ऐसन बात रही।" सब बात बताए दिही। तो बताई तो आई भाई वो ससुइयो दौड़ी दौड़ी गई गाँव में, आरी बगल पूछत ही है, "कहो का, केहू कुछ बहाए तो नहीं रहो?" कहे, "नहीं, हम नहीं।" कहे, "केहू जरूर बहाए रहो, दोना में परा रहा, ऐसन ऐसन पाए हैं।" कहे, "नहीं भाई।" सारे कुल पूछे, तो एक जने के हियाँ पूछी, कहे, "हाँ, हमरे हियाँ चट्ट महारानी का रहा है, तो चट्ट महारानी के खाए जात है ना, तो ओका खड़े न खड़े खाए जात है। ओमा आठ जने मिल के खड़े खड़े खात ही, तो ओका प्रसाद घरे नहीं ले जाती। वो जौन दोना रहत खाए के, जौन रहत ओका कोछम दे देत ही, लेके जाए के भाई ओका कहूँ से साफी जगह में धई देत कि ओका लाते के तरे केहू के परे ना। तो ऐसे धई देत, हम यही तरह होत चट्ट महारानी के। तो ऐसे हम धई के चली आ रहे, तो कहे यही तरह पाए, यही तरह फिर दौड़ी दौड़ी आई भाई, कहे तो चट्ट महारानी दी आई भाई, चट्ट महारानी दी।" तो ऐसे ऐसे राजा के भाई उनके लड़का पैदा भा, आ गइयो के जौन बा वही बछड़ा पैदा भा। अब दू जनी खुशी होइ गई भाई, पंडित उछाव बधाव खूब बड़े प्रेम से सब उछाव बधाव करेन, खूब सबके गाँव भरे के औरतन के बोलायन, खूब भाई दक्षिणा दे, खूब बंटवायन। बंटवाए के बाद अब उनके का किहे, तब का करती हैं, अब का करी भाई, चट्ट महारानी के देन है, चट्ट महारानी देहे यहाँ। अब ऐसा करे, चट्ट महारानी के न्योता दे, चट्ट महारानी को खवाए दे। तो भाई सारे गाँव में है, न्योता दे आई, जितनी सौगली रही सबका कहे, सबको आओ, सबको आई भाई, जितनी रही सौगली सबको भाई न्योत के चट्ट महारानी के न्योता दी, चट्ट महारानी के खवाई। चट्ट महारानी के कृपा से उनके लड़का भा, उनके गाय बछड़ा दिहिस, उनकी कृपा से सब ठीक ठाक भवा। चट्ट महारानी चट्टे दिही पट्टे उनके करी। बोलो चट्ट महारानी की जय। अगले वीडियो में फिर मिलब कल।